जानत ह बच्चा? हाँ बाबा। हमें सब पता बा, हम जंगले में रही थे, पूरे जंगले में टहरत रहे, सबको कहाँ के रहत है। ऐसे जंगल में जिन घूमा करा। अच्छा बाबा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? वैसे बच्चा। हाँ बाबा, बोला। ई तहार कैसे घट बढ़ होई गयो बा? का बाबा? सुना ना। सरदार। हाँ। आज इतना बड़ा हाथ हम लोग मारे हैं, हाँ। तो आज फिर कुछ पार्टी वार्टी होगा कि नहीं? चलो, आज जश्न मनाते हैं वहाँ, जो मनाते हैं, सब दारू दारू मंगाते हैं, नाचो साले को, धूम मचा दो। यार, एक बात है यार। क्या है? बिना लौंडिया के बिना मजा नहीं आएगा। मैं फोन करते रहे हैं। यार, चेला, तुम ऐसे कैसे सोचते हो? मंगाओ तब तो यार, सरदार, आप हमारे अरे यार, फोन, मंगाओ, मंगाओ। ए यार। मजा आ गया फिर। हल यार, बंदरवा यार। देखो, कहाँ डाल दिए हो फोन? तहखाने में छुपा रखे हो क्या? लेकिन एक अरे यार, नंबरवा समझ में ना आवत हो। लिखो ना, लिखो। कैसे तोहका नंबर पता होई यार? अरे यार सरदार, आपकी गर्लफ्रेंड है तो हमको भी तो रखना लगाओ, चाहिए। लगाओ, हमें लगा कोनो चक्कर तो ना चलत बा तोहार। ना, ना, सरदार ऐसे नहीं करते हैं। लगाओ, लगाओ, लगाओ। सुना ना। जाता सरदार, घंटी जाता। जाता? हाँ। हाँ बसंती, कहाँ पे हो? हेलो। हाँ, कहाँ पे हो? हाँ राजा। हाँ, आवा यहाँ, जश्न मनाना यार, बहुत बड़ी पार्टी, बहुत बड़ी गेम मारे हम लोग। कौने जगह? अरे यहाँ बगिया में, जो बगिया में रहते थे पहले, मिलते थे, वहीं बगिया में आ जाओ। बगिया में? हाँ, आवा। चलो ठीक बा, आवत हई। जल्दी आओ, जल्दी आओ, सब यहाँ मूड बना है पूरा कायदे से। चलो ठीक बा, आवत हई। ठीक बा, चलो, चलो, चलो। फोन लगा दिए, आ रही है। अभी आए नहीं यार। आपके चड्ढी में कितना फूल ये है। क्या कर रहा है? अरे सरदार, तोहका बताई, अगली बार जब हमें सोनो तो दिन ना रहा ज्यादा, यही वजह से इनके दोनों जने ज्यादा हम तहार रखवा लेंगे। हमें का पता, अगर कहबत ना तो हम तहार बहुत से मतलब उल्टा यार बोल रहे हैं, समझ ना, हमारा खास मित्र रहा ना, अभी अब छोड़ देते हैं, जाना मूड खराब बा भाई, आए जाए। आवत होए, पता न कहाँ रहेगी। आज जश्न मना लिया बढ़िया। ठीक, आवे दे, आज हमार सदे दिल खुश बा। खुश बा? आज पकड़ बढ़िया नाच ले जाए, आज जितना बार, जितना मन का उतना दिल खोल नाचा। चला ठीक है। नाच लिए जाए। मजा नहीं आ रहा है। आवत, आवत। पहुंची हुई आ गई। चला ठीक है। आ गई। आवे दे, आवे दे। राजा। ठीक बा, आ जाओ, कितना लेट हुई तोका? अरे, वो बज गए रहे ना। कितना रोम बज गई रो? ये गिरे। राजा, तेरे को झापा क्या बता तो रे? अरे सरदार, अबे तो बोला जश्न मनाया। ये जश्न मनावत का लगा सकता कि नाचो कूद का तो जश्न मनावत लगा सकता। अरे बच्ची देखा ही दे। हमार माल है वो। एकर कम कम लाज करा, नाचा कूदा। अच्छा, जश्न मनाई। जश्न मनाओ, सब नाचो कूदो। चलो, जश्न मनाते हैं। ले। सुना ना। नाच ले, बढ़िया नचाए ले और कुछ साइड कर दे, बिल्कुल एकदम। जश्न मनाओ, जश्न मनाओ, जश्न मनाओ। अरे सरदार, गनवा लगाओ बे। गनवा लगाओ या कि मोबाइल वोबाइल चालू करो, हम नाच ले यार, डीजे कहाँ ले गया? डीजे मंगाओ। अरे चोर बदमाश आदमी यार, जंगल में कहाँ डीजे मंगाऊआ? अरे डीजे मंगाओ, हमारे सरदार, हमारे पास है ना गनवा है बढ़िया वाला। हाँ, चलाओ, चलाओ भाई, लवंडिया लंदन से लाए के। चलो, लौंडिया लंदन से लाए। गाना लगाओ, लगाओ, बढ़िया डांस हो गया, बढ़िया चपका के नाचे। आज हमारे चेलवन खुश हो जाए जौने, जानता है? अब लगाओ, बढ़िया गाना लगाओ। ये क्या है? लम्बे, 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 लम्बे। ये क्या है? बदतमीजी कर रहे हो? नाचो, ऐसा नहीं पकड़ो, ये क्या है? हाँ? नाचो। ये क्या है? छूना मत, छूना मत। लम्बे, लम्बे, लम्बे रहो। बसंती। अरे वाह, लइ जात बाटे। वाह, लइ जात हैं। हाँ। वाह, जात बा। तुसे का करे बाटे? अरे, हम नाचे में भिड़ा रहे, चेलवा अपने मनई लेके, अपने मनई, अपन मनई लेके ना। तो देखा, कुछ गलत ना कह दे, चला। ये पकड़ सारे, पकड़ उसको, अब मेरा माल है पुरान। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे, यही तू का करता हा? अरे, जानत ना यार, सरदार के पता ना लग भाई, ये मजा ले खा। सरदार को बताइ दीन है ना, आवत है सरदार, मैं तो उनके दाग देंगे, समझ ला। आवे तो देखा जाए, पहले मजा ले। अरे सरदार, हमें मार दी गोली सोली। अरे चला उधर ले, पहले चला। सरदार बुलाए हैं, चला। सरदार, यह लेके आई है पकड़ के, यह गवा दिए। चेलवा ये रहा? हाँ, यही रहा चेलवा। करे काहे लिए करे? जानत ना यार। जब एक जश्न मनाया तो तय किदे हम मंगवा दी, अपन माल मंगवा दी। छोड़ा, जाए दे, जाए दे, जश्न के टाइम बा। एक तो गोली पहले मारा, मेरे पास आँख के सामने सटाए देखा पहले। नहीं, जाए दे। अपने वैसे सबके गोली मरवाए मरवाए कम कइ दीन है, नहीं तो ये तीन जने बचा है। गद्दारी के, गद्दारी के, गद्दारी हमें पसंद ना आवत। नहीं, नहीं, जाए आज आदमी बचना है, कुल गोली मार रहे हैं। सरदार, रुका, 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 पहले से समझी। अरे, तहका ना समझ में आवत रहा। सरदार, तो ओकर दे दे 3000, 4000 देत है एक दिन के। जौन जौन हेल्टर मारा ना, सही हो जाए। सरदार देखा। सरदार, पहले सुना, जौन कहा था हमें गोली मारे भी दे, अब तो देखता उनका से मार दिया गोली, सांभा से मरवाए दिया गोली तीन जने के, कितना आदमी थे, कितना आदमी करके। अब इन्हों से मरबा का, तीन चार जने बचा है। देखा समझावा, हमारे आँखी के सामने सटी है बस। कौनो बात ना, जाए दे सरदार, लेकिन अब की बार इनामो हमका मिले कि नहीं कुछ? 50,000 तोहार बा यार, जमान माल आए। सरदार, ई तोहरे ऊपर इनाम बा, हम इतना जिंदा, ना तो हम और चला जाता नहीं। इतना बड़ा बदमाश है, मैं 50,000 बा, तोका 50,000 हम देते तो हम तोका कितना दे, 2-2.5 लाख रुपये दे दे। तो तोहरे बदले में हमें उठाए ले चाहिए तब, हमें ये कम चाहिए, हमें 10,000 दे दे। चल, 10,000, 10,000 इनाम। चला, चला। एका समझावा। बाबा का समझाए जा। फोन आ गया मेरा। कहाँ पे? 1 लाख रुपए मिला, लूटना है। ए, मैडम, तुम जाओ घर पे, हम जा रहे हैं लूटने के लिए, हाँ? जाओ, दिक्कत नहीं है, जंगल में डराओगे कि नहीं? नहीं, नहीं डराओ। तुम जाओ, अभी लूट के आते हैं तुमको। देखो, क्या आपकी क्या लोगी? दे देंगे आपकी यार निशान, लेकिन तुम गलती किए थे, आपकी फिर ऐसा गलती मत करना मेरे माल के साथ, ठीक है? ठीक है, चलो। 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 मैं मदारी। जय गुरु घंटा बाबा की जय हो। बाबा इनका लागत तो इसे बाबा ही हैं। चली बाबा से आशीर्वादवा लाई ले क्या? बाबा प्रणाम। हाँ? खुश रहा बच्चा, तोहार बाढ़े मोटाए। ओ बच्चा। हाँ बाबा। इतना भयानक जंगल में कहाँ टहर रहे हो इधर? अरे बाबा, हमें बला, जानता है बाबा? हाँ बच्चा। हमरे करेजा बुलाए रहे हैं। करेजा बुलाए रहे हैं? हाँ। अच्छा, उन्हें से मिले गए रहू का? हाँ, हाँ। ऐसे जंगल में जिन टहरा करा ना, ना कौनो किडनैप कर ले, बहुत चोर डाकू रहत हैं जंगल में। अरे नहीं, डाकू सिंह हमरे करेजा। जानत ह बच्चा? हाँ बाबा। हमें सब पता बा, हम जंगल में रही थे, पूरा जंगल में टहरत रहे, सबका कहाँ के रहत है। ऐसे जंगल में जिन घूमा करा। अच्छा बाबा। वैसे बच्चा? हाँ बाबा, बोला। ई तहार कैसे घट बढ़ होई गयो? हाँ बाबा। अरे ई जौन, मतलब, मुँह में जौन बांधे हा। मुँह में सही बाटे, ऐसे सही बे। ठीक बा बच्चा। तब चली बाबा? हाँ, जा। नमस्ते वस्ते कर ली बाबा तो का। चल तैने। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे यार, इतना मस्त माल बा, उ जंगल में अकेले टहरत बा। पकड़ के चली एक दाईं, काम होइन जाए। बहुत दिन होइ गए बा, वैसे वहीं जंगल में रह रहे, एकदम पक चुका है हम। का बच्चा, हमें गिराए दिया? ओ बाबा। हाँ बच्चा। कहाँ तू नहीं प्रकट हो गया? बच्चा, मैं कहीं भी जाके प्रकट हो सकता हूँ, आपके सामान पे भी प्रकट हो सकता हूँ। हमसे कौनो काम बा का? तोसे बहुत काम बा हमार। कौन काम बा बाबा? पुराना हिसाब लेके बा। कौन पुराना हिसाब?